जीजी, ई तो गजब का खरबूजा फरा। हाँ रे दखिनाही, एतना बड़ा बड़ा, एतना नीक नीक। अरे बड़की जीजी, खरबूजा खाए खाए मजा आइ जाए यार। अरे ललकी दखिनाही, टेम ना पास करा, देख देख। हाली हाली तूरा और लइके भाग चला जा। नाहीं कहूँ चटकीलिया आइ गए तो होइ जाए गड़बड़। अरे बड़की जीजी, अब चटकीला जीजी ना अइहैं, वह गई घरे। अरे नाही ललका जीजी, उनका कौनो विश्वास नाहीं ना, वह आइउ सकत। अरे नाही बहिनी, एका ना कहा कि जान दूसरे कौनो मेहरारू चुंगली कइ दिए चटकीलिया से तब। हाँ बड़की जीजी सही कहती है। चला दखिनहा, तूरा हाली हाली, भाग चला जा। ये खूब बड़क के बा, चलत हई इहे तूरी ली। हाय रे मोरी मैया, ई तो हथवे में ना अमात बा एतना बड़ा खरबूजा। जरा जाए, हमका तक को मिलता ही नाहीं। हे मिल गा, मिल गा, हमहू की एक ठो मिल गा। अरे मोरी मैया, लागत बा हमार खरबूजा कौनो तूरत बा का जा। जाई देखी तो अब्बे भद्दरा उतार लिया भतार काटिन के। अरे कवन हुआ रे हमार खरबूजा तूरत है? अरे मोरी मैया, ई तो मोटका हुए, ललका दखिनहा। अरे बहिनी, कैसे इनके सब जनी जानी गई कि हमरे खरबूजा पाक बा? अरे ललकी दखिनाही, तूरी ले रे, तूरी ले हाली हाली। हाँ हाँ बड़की जीजी, हम तो तूरत हई, तुहू तूरी लिया ढेर कुल। हाँ हाँ भतार काटियो, फ्री का माल पाएन है, तूरी लिया, तूरी लिया खूब ढेर। आही रे मोरी मैया, अब का होए बहिनी, चटकीलिया त आई। अरे बड़की जीजी, तू ही कौनो जुगाड़ लगावा। हाँ बड़की जीजी, तू ही कौनो जुगाड़ लगावा, तब बचा जाए। हाय रे मोरी मैया हो, अब तो नकिया कट जाए। अगर कहूँ चटकीला जीजी हमरे बुढ़िया से बताए दिहिन, तब तो हमार बुढ़िया बहु गरियाए हमका। हाय रे मोरी मैया, अब का करी? अरे रहि जा रे ललकी दखिनाही, तनहन टेंशन ना लिया, हम कौनो जुगाड़ लगावत हई। कहत हई कल्ले में हमरे खेते मा से निकल जाए तीनों जनी। ना अब्बे भलमनसी बिगड़िन जाए। रहि जा चटकीलिया भतार काटो, तू यस ना मनबू। हे चटकीला, हे, हे, का एतना ऐंठतिया? हमरे सब तोहार खरबूजा चोरावे ना आए है, जानी? तोहरे बुढ़ऊ पैसा देहे है हमरे सब पैसा, तब खरबूजवा तूरत है। हाँ? मोटका हमसे झूठ बोलत है, हमार बुढ़ऊ कब आए रहे ही? अरे चटकीला जीजी, अबहीं तो आए रहे, अबहीं इहे जात है पैसा वाला ही। हमरे सबसे कहिन कि पाँच पाँच खरबूजा तूरी लिहु, एसे ज्यादा ना तूरी। मुला बुढ़ऊ हमार तो नाय हमका मिले रही हम। अरे चटकीलिया भतार काटो, तोहरे नाय विश्वास बा तो जा अपने बुढ़ऊ से पूछी आवा। हाँ, तबले हमरे सब खरबूजवा तूरत हई, यहीं रहब, कहूँ जाब ना। ठीक बा मोटका, हम जात हई, हम जात हई, यही लागे पूछ के आउब। आ यहीं रहू सब जनी, हियाँ से जायु ना। अरे चटकीला जीजी, तू निधार किया जा, हमरे सब कहूँ जाब ना, का हमरे सब चोरी करे हई, भाग जाब? का जनी का करे डराई हमरे सब। अच्छा ठीक बा, यहीं रहू सब जनी, हम जात हई पूछ के आउब बुढ़ऊ से अपन। हाँ जा, जा, जा पूछ के आवा। अरे मोरी मैया, अरे ए ललकी दखिनाही, ए चटकीलिया गए, गए, जल्दी जल्दी उठावा खरबूजा, भागा हियाँ से। हाँ? देखी बहिनी, कैसे चटकीला का उल्लू बनाए। आ जबले वह अपने बुढ़ऊ से पूछ के अइहैं, तबले हमरे सब फरार होइ जा। अरे वाह बड़की जीजी वाह, गजब का तगड़ा दिमाग लगाए। अरे बड़की जीजी, चटकीला तब हार्ट अटैक आइ जाए अइहैं त। अरे चुपाई मारा बहिनी, चला तरबूज खावा जाए मजे से, चटकीला गई भाड़ मा। हाँ? बैठ गया रे ललकी दखिनाही ठीक से? हाँ बड़की जीजी, हाँ बैठ गए हमरे सब। चला अब हनहनाई। वैसे बड़की जीजी बहुत बढ़िया जुगाड़ लगाई। सही कहती है ललका जीजी, अगर यह सीढ़ी जोड़े वाला जुगाड़ ना लगाए होती बड़की जीजी, तो इकट्ठे चारों जनी जाए न पाइत अस्पताल। वाह बड़की जीजी वाह, माने पड़ जाए, एकदम बहुते दिमागी मनई है। अरे ललका बहिनी, दिमागी उमागी कुछु नाहीं, ई खाली बचत करे के तरीका हुआ। अब जानती नहीं यहाँ पेट्रोल केतना महंगा बा। हाँ जीजी, बात तो हइये। देखती है अपने गउँवा मा गाड़ी सबके घरे बा, मुला केउ जल्दी लइके जात नाहीं। गउने बियाहे हारे गारे भले मनई लइ लइ जाए, नाहीं साइकिलिन सब चलावे लागे। अरे बहिनी, के रोजे रोज 50 रुपया, 100 रुपया के तेल भराए कि तो वतनी आमदनी रहे। अब हमहू तुहू बहिनी खेती किसानी वाले मनई, कहाँ से एतनी रुपया आए? अरे जीजी, हुए चाहे ना हुए रुपया, मुला दिमकवा तोहरे भरपूर बा। देखा तगड़ा जुगाड़ लगाए लिहू। राम दे जीजी, तोहरे बिक्किया के आगे टेम्पू फेल बा, टेम्पू। पूरे रे ललकी। और का बड़की जीजी, हम तो कही टेम्पुइया से ज्यादा नीक बा। अब देखा टेम्पुइया में हवा बयार नहीं लागत, एमा बढ़िया हवा बयार कुली लागत बा। सही कहू ललका जीजी, सही। अरे बड़की जीजी, देखे रहू, देखे रहू, अगवा गड़हा आवत बा, गड़हा। अरे चुपाई मारे बैठी रहा बहिनी, गड़हा न फड़हा। हमार गाड़ी हनहनौआ गाड़ी हुए, गड़हा वड़हा कुदावत फंदावत चली जात। खाली तोहरे सब जनी खूब जमोट के बैठी रही। अरे बड़की जीजी, बैठे तो हइये है पकड़ के। मुला बड़की जीजी, तिनची धीरे धीरे चलावा, बड़ी डरी लागत है हमरे। बात डरपोकनी कहूँ के, झूठा डराती है दखिना। आएगा तो ले दखिनाही ले, उड़ाए दिहन हवाई जहाज आपन। संभाल के चलावा बड़की दीदी, संभाल के चलावा। अरे दादा हो, तनकी धीरे चलावा जीजी। जे आए रहन डराती है। अच्छा चला, धीरे धीरे चलावत है। हाँ बस जीजी, इतने धीरे चलावा। कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी, कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी, जो मेरी सासू प्यार करेगी, चारों धाम करा दूंगी। जो मेरी सासू प्यार करेगी, चारों धाम करा दूंगी। जो मेरी सासू लड़े लड़ाए, हाँ, जो मेरी सासू लड़े लड़ाए, अरे जो मेरी सासू लड़े लड़ाए, रोटी को तरसा दूंगी। कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। अरे जो मेरी बहू प्यार करेगी, सारे काम करा लूंगी। हाँ, जो मेरी बहू प्यार करेगी, सारे काम करा लूंगी। जो मेरी बहू लड़े लड़ाए, हाँ, जो मेरी बहू लड़े लड़ाए, अरे जो मेरी बहू लड़े लड़ाए, सारा काम करा लूंगी। हाँ, जो मेरी बहू लड़े लड़ाए, सारा काम करा लूंगी। अरे बड़की दीदी, अरे बड़की दीदी, अगवा देखा, फिर आएगा गड़हा बहुत बड़ा। अरे ललकी, त टेंशन ना ले, बैठी रहो खूब पकड़ के। जब वका कुदाई दिहन त ई का हो, यहू कब्बे पार कैली अब दन्न से। ए, हुर्र। अरे बापा रे, मार डारी जी मटकी बुढ़िया। अरे बड़की दीदी, पहुंचा दियो जिला अस्पताल। रुकी रहो दखिना, आवत है डॉक्टर सुई दवाई करे। अरे मोरी मैया, मार डारी मटका। Oh, no, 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 no. चला हो बड़की दीदी, चला हमहू तोहू खावा जाए, इनका जाए के बा तइये जाए। हाँ, जाए छोले घास। हाँ दखिना, हव, हाँ, हव, तू तो चाहबे करत हू कि तू ही अकेले खा, हम ना पाई खाए का। देखियो बड़की दीदी, देखियो, अबले कहती नहीं कि हम जाबे न करब, जात है घास छोलब। और जब हम कहन कि चला अपने सब खावा जाए, तो कहती है कि तू तो चाहबे करत हू हम ना खाई। लागी बा हमरे पियास बड़की दीदी, वही के मारे हम कहत है, नहीं हम जाई ना। अच्छा चला बहिनी, झौली ओली धई दिया जाए, बैठ के खावा जाए तरबूज एक एक ठौरे, तब वही लागे चला जाए घास काटे। अहि रे मोरी मैया, गजब बड़ा बड़ा तरबूजवा लटका बा। अरे बहिनी, हमें लागत अपनन तीनों जनी देखे है सबसे पहिले पहिले। हाँ बड़की जीजी सही कहती है, और गाँव के केहू मनई के नजर ना यहाँ पे परी बा। अगर परी गए हुआ तो सब तूरी ले गए होते ये बले। अच्छा ये ललका दखिनहा, यह पेड़े के बारे में केहू के पता नाहीं चले के चाही। एकदम ई बात लीक न हुए पावे। नाहीं बड़की जीजी, हम तो बिल्कुल न बताउब केहू से, यही दखिनहा भले बताए दिए। हाँ, हाँ, काहे से हम बउचटी हई, तू ही ज्यादा समझदार हऊ, हम बताए दिए भाई। हाँ, चला बहिनी, झगड़ा ना करत जा, मुला केहू से बतावत ना जायो। खाली अपने तीनों जनी जान के रह जावा जाए, रुआ जावा जाए, यही मा से तरबूज तूर तूर खावा जाए। हाँ बड़की जीजी, आवा जाए घास ही छोले, ओकरे बाद बैठ बैठ तरबूज खावा जाए, तब वही लागे घास वास काटा जाए। अरे बड़की दीदी, ई तो लॉटरी लागे, हमरे सबका लॉटरी। चला बहिनी, पहिले देखी एक आध ठो खाए के मीठ ऊठ बाय कि नाय। आहाहा, अरे ललकी दखिनहा, बहुत मीठ तरबूज बाय। हाँ बड़की जीजी, इतना मीठ तरबूज तो खेतवा में कहीं नाय रहत। ललका जीजी, खेतवा में पानी लागी जात है, ओकरे मारा नाय मीठ हुअत। ई देखा पेड़े में फरा बा, तब्बे बहुत मीठ बा। कुछ हुए बहिनी, तरबूज बहुते मजेदार बाय। हाँ जीजी, खाई लिया खूब अघाई के, तब चला घास काटा जाए। तो जीजी, अपने सबका लॉटरी लाग गई, रोजे आवा जाए और तरबूज खावा जाए। और का बहिनी, अब रोजे आवा जाए, रोजे खावा जाए। हम तो बहिनी, बहु मजा आवत बा तरबूजवा खाए में। अरे खीरा मा मजा न ककड़ी मा मजा, नहीं मजा खरबूजा मा। अरे खीरा मा मजा न ककड़ी मा मजा, नहीं मजा खरबूजा मा। आवा हो बहिनी, तुहू सब खाई लिया, बड़ा मजा तरबूजा मा। अरे आवा हो बहिनी, तुहू सब खाई लिया, बड़ा मजा तरबूजा मा। कौन हमरे पेड़े मा के तरबूज तूरिस रे? अब तइका खाबै हम। No, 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 no. उहै हमहू को मंजूर रहे और उहै तोहरे सबका माने के पड़े। बतावा सब जने, सहमत हया हमरी बाती से? हाँ, हाँ बाबा, हमरे सब सहमत है। अच्छा, त ई बतावा बनवारी भैया, आलू के खोदिस? हम खोदेन है प्रधान जी, कुल आलू हमहिन अकेले खोदेन है। इनके सब जने एक्को आलू नाई खोदे हैं, हमहिन झिनकुआ के बप्पा मिलके कुल आलू खोदे है। अच्छा। हाँ प्रधान जी, हम सही कहत है, झूठ नाई बोली थी हम। अच्छा, ई बतावा, केसे पूछ के अलुइया खोदी हू तू? मने अपने बूढ़ा बुढ़ऊ से एक्को दाएं पूछी हू कि अइया हो, बाबा हो, अलुइया खोदी कि ना खोदी? अब बोलतू नाय मोटकऊ, काहे नाय बोलतू? हमहू फंसाई दिहू यही में। पूछन तो नाय प्रधान जी। काहे नाय पूछी? अब एक मजा आई। बड़ी खुश होती रही मोटकऊ। सोचिन कि ललकी दखिनाही ना पावे एक्को आलू। यही के मारा 4 बजे रतिये के गई खोदी लाइन। अब फंसी यहाँ चक्कर में मोटकऊ। अच्छा, चुप्पी मारे रहा, शांत रहा, होए दिया जवन होत बा। ई बतावा, खेतवा केकै हुए? तोहरे बूढ़ा बुढ़ऊ का हुए कि तोहार हुए? अबही तो बूढ़े बुढ़ऊ का हुए प्रधान जी। जब खेतवा बूढ़ा बुढ़ऊ का हुए, तब उनके सबसे बिना पूछे तू अलुइया काहे खोदी डाई? चला ठीक बा, जवन किहू तवन बढ़िया किहू। ओहो पटवारी, अब तू बतावा, ई पियजिया के खोदिस? हम खोदेन है प्रधान जी, हम। अच्छा, तू खोदे हयू, तो बूढ़ा बुढ़ऊ से पूछे रहू कि अम्मा हो, बाबू हो, पियजिया खोद ली कि नाय? आ जब बड़की जिज्जी नाय पूछी केहू से, तो का करे हम पूछी? देखा प्रधान जी, जब हमरे बड़का भैया और भौजी मिलके कुल आलू खोदी डाइन, तो हमहू दोनों परानी गयन प्याज कुल खोदी डाइन। अच्छा, ई मतलब? हाँ, यही मतलब प्रधान जी। मने इनके दोनों जने नाय पूछिन, तो तोहरे दोनों जने जरूरी नाय समझा कि बूढ़ा बुढ़ऊ से पूछ ली। अच्छा प्रधान जी, इनके सब जने नाय पूछिन पछोरिन, खोदी डाइन, तो हमरे सब काहे के पूछी? हाँ, ठीक कहियो। एक मनई कुआं में कूदी जाए, तो दूसरको मनई कुआं में कूदी जाए चाही बिना सोचे समझे। बड़ी होशियार बनती रही ललकऊ। हमार देखी दाखा करिहैं हमार। चला ठीक बा, जवन किहू तवन ठीक है किहू। एक जने और बचा है, वनहू से पूछ ली, तब वही लागे जवन फैसला होए के बा, होई जा। तो कहो भैया नटवारी, तू केसे पूछ के लहसुनवा खोद्या हा? अरे प्रधान जी, हमार मेहरिया कहिस कि चला कुल लहसुन खोदी लावा, तो हम गएन खोदी लायन। तोका हैया माई पकड़ के लइके जाए, का करे हमार नाव लगाई दिहा। अरे दखिनाही, चुपाई मारे रहो, अपना कही तो गड़बड़ होई जात, यही के मारे तोर नाव वाली है। प्रधान जी से जवन कहै क होए खुल के कहि दिहु, हाँ, नाई बाद में हमसे ना कहियो, ये का नाई कहे, वा का नाई कहे। नाई हम अबे कुछ कहब तो बाद में हमहिन का गरियौबू। तो कहो नटवारी भैया, तोहार मेहरारू कहिस कि लहसुन खोद डावा, तो तू कुली लहसुन खोद डाया बिना सोचे समझे। मतलब तू इहो नाई सोचा कि लावा अम्मा बाबू से एक दाई पूछ ली। अरे प्रधान जी, एमा सोचे समझे वाली कवन बात है? जब बड़की जिज्जी आलू खोद लिही, ललका जिज्जी प्याज खोद लिही, तो हमरे दोनों परानी लहसुन खोद लिहन। अब एमा पूछे पछोरे वाली कवन बात बा? और का प्रधान जी, हमार मेहररुआ सही कहत बा। हमार मेहररुआ ना कहे होत लहसुनवा खोदे का, तो हमरे सब को पौबे ना करित। इहो इनके दोनों जने खोद लियत। अच्छा, तोहार मेहरारू कहि दिहिस कि तू लहसुन खोद लिया, तो तू लहसुन खोद लिहा। अब बिहान का तोहार मेहररुआ ई कहे कि अपने माई दादा गटई दबाई दिया, तो तू दबाई दिया बा? अरे प्रधान जी, ई का कहत है आप? ठीक कहत है भैया, ठीक कहत है। तोहार माई दादा तोहका जियाइन पालिन, पढ़ाइन लिखाइन, तोहार शादी बियाह किहिन, अब आज दिन तू अपने हाथे गोड़े होई गया, तो माई दादा को भुलाई गया। अब तोहका माई दादा से कौनो मतलब नाई ना। अब जवन करबा तवन मेहरारू वाली करबा, इहे तो। अरे प्रधान जी, एक्कै मिला नाय, तीन का तीनों मिला उहै कराता है। जबले हगावे शौचावे के रहा, जियावे खवावे के रहा, तबले माई रही। अब इनके सबका मेहरिये माई भई हई, मेहरिये। अब जवन जवन मेहरी कहे, तउने करिहैं इनके सब जन। माई दादा गए चूल्ही भाड़ में। अच्छा, शांत रहा माता जी, शांत रहा। अब्बे हम देखा, हम फैसला करी। हाँ, तो बतावा बनवारी भैया, का कहत हा? अब एमा काहे सुने का बा प्रधान जी? आलू हमरे सब खोदे है, तो कुल आलू हमरे सब का दे दिया। अच्छा, जब इनके सब आलू खोदे हैं और आलू कुली मांगत है, तो हमरे सब प्याज खोदे है, कुल प्याज हमें दे दिया। अच्छा। अच्छा का प्रधान जी, सही बात बा। जब इनके सब जवन जवन खोदे हैं, तवन तवन ले लिया तो है कुल, तब हमहू लहसुन खोदे है, हमहू कुल लहसुन धई लिया। तो मने फैसला तोहरे सब जने कइ लिहा, हमार तो कौनो जरूरत ही नाई ना कुछ कहे का। मतलब हम चूतिया होई जौन हियाँ आइके बैठा है। कुल हिस्सवा तोहरे सब जने धइ लियबा, तो तोहार माई दादा काव करिहैं? अरे प्रधान जी, माई दादा काव करिहैं आलू प्याज और लहसुन? इनके दुई जने का दुई कवर खाए से मतलब बा, और हमरे तीनों जनी खिया चाहे जकरे खिया खाए लेइहैं दुई कवर। हाँ, और का, चाहे जकरे खिया खाए लेइहैं, चाहे हमरे खिया, चाहे बड़की दीदी खिया, और चाहे दखिनाही खिया। अरे भतार काटियो, तोहरे तीनों जनी रहै दिया, हमरे दूनो परानी का बनाए के खवावै का। चली कुली बाँटि दी, तब के बैठ के दुआरी रखाई सब जनी। फलानी बनावे तौ दिए, धमाकी बनावे तौ दिए। जब एतनी पटियैती बा तोहरे सब जनी के अंदर, तब बनावे खवावे न पटियैती करबू। देबू, देबू अक्का जनी, ना वैसे उपासे बीते हमार। चलब हम माँगे तोहरे सब जनी खिया कि लावा हमें दिया तो हम खाई। शांत रहा माता जी, शांत रहा, तू टेंशन ना लिया। चला ठीक बा, मान लिया तोहरे सब जनी बूढ़ा बुढ़ऊ खवाए देबू। हाँ प्रधान जी, हाँ, खवाए तो देबे करब। तो ई बतावा, इनका चार ठो बिटिया हैं, अबहीं एक ठो के बियाह नाई भवा बा, वकै खर्चा पानी के दे? अब हारे गाढ़े जवन नात रिश्तेदार आवत है, वनका के देखे? अब सलिया भर में तो हमरी जान 20-25 ठो तो शादी बियाह परत है, वकै खर्चा के दे? अब बूढ़ा बुढ़ऊ के तेल साबुन दर दवाई, वकै खर्चा के दे? प्रधान जी, वकै कुल के बात बा, तो तीनों जने देइहैं मिलके, और का? और ना दिए तो गया तब? काहे ना दियब? जब इनके सब जने देइहैं तो हमहू दियब। अरे जब भैया देइहैं तो हमहू दियब, ना देइहैं तो हमहू ना दियब। और का, जब सब जने देइहैं तो हमहू दियब, और ना केहू दे तो हम का करे दी? देखे प्रधान जी, देखे, ये एक्कौ ना देइहैं। अरे प्रधान जी, कुछ ना देइहैं इन्हन, कुछ मारी देइहैं हमरे सबका उपास। अच्छा शांत रहा माता जी, शांत रहा, हम फैसला करत हैं। चली इनके सब जने का कुली दई दी, और तब के भीख मांगी हमरे सब। इनसे मांगी तो कहीं हमरे नाई ना, उनसे मांगी तो कहीं हमरे नाई ना। देखा भाई, मालिक अबही हुए तोहरे बूढ़ा बुढ़ऊ। तो बनवारी भैया, तू कुल आलू खोदे हा, तो अपन मेहनताना लइ लिया। लावा हो माता जी, लावा एक टोकरी आलू इनका दइ दी। लिया भैया, एक तसला आलू दइ दिहन इनके सब। आ इनके दूनों परानी कुल पियाज खोदे हैं, तो एक तसला पियाज इनके दूनों जने के दइ दी। और उनके दूनों परानी लहसुन कुल खोदे हैं, तो एक तसला लहसुन उनके दूनों परानी के दइ दी। देखा प्रधान जी, एक एक टोकरी भरी भरी सब जने के दइ देहे हैं। हाँ, हाँ, बस माता जी, ये इतने लायक हइये हैं इनके सब जने। आही रे मोरी मैया, ई तो कुल मामलवै चौपट होइगा बहिन। मरी मरी वही घामे में हमरे सब खोदेन, और कुल बुढ़िया बुढ़वा लइ लिही। जा प्रधानऊ, तोहार सत्यानाश होए। कहाँ दुल्हनिया शर्माए चाही, तहाँ तोही शर्मात है, नाई खात है। अरे जीजी, अब जमानवै उहे बाटे, अब दुल्हवै शर्मात है, दुल्हनिया नाई शर्मातिन। भल कहियो दखिनहा बहिनी। वाह वाह, ये नखरा बनने का, वाह वाह, वाह वाह, ये नखरा बनने का, वाह वाह, वाह, ये नखरा बनने का, वाह वाह, ये नखरा बनने का, वाह वाह, ये नखरा बनने का, वाह वाह, ये नखरा बनने का। नन्हे की दादी है तौबा है, कितना खाती है तौबा। नन्हे की दादी है तौबा, कितना है खाती है तौबा। तौबा, ये नखरा बनने का, तौबा, ये नखरा बनने का। तौबा, ये नखरा बनने का, तौबा, ये नखरा बनने का। बन्नी की अम्मा है तौबा है, जैसे खम्मा है तौबा। बन्नी की अम्मा है तौबा है, जैसे खम्मा है तौबा। तौबा, ये नखरा बनने का, वाह वाह। तौबा, ये नखरा बनने का। वाह वाह, ये नखरा बनने का, वाह वाह, ये नखरा बनने का। जा बड़की जीजी, तू केहू के बख्शतू ना, चाहे दुल्हा हुआ चाहे दुल्हन। ए बहिनी, शादी बियाह में तो मौका मिलत है हंसी मजाक करे के, काहे बख्शी दादा? हाँ जीजी, मौका पे चौका मारे बहुत नीक जानत हो तुम तो। बन्नी